तोहार बेटवा हमरे दुआरे के इर्द गिर्द या कतौ देखाई जबा, तो तोहका बाप पूत का जिंदा ना छोड़ब ना। जितने गलत कह रहे उतने जौन आटे इनका समझाया। ए जमींदार, मारे जिन हमरे बाबू का। का करबे, का करबे, का करबे? ई बतावा, कल पढ़े होबू कि नाय? देखा जाए, कोनो पता नाहीं ना। देखा, पता नाय ना, इस तरह ना हमका उलझावा, हमका साफ साफ बता दे, अगर तू पढ़े जाबू जाब, नहीं जाब ही नहीं करब। चलो ठीक है, आया जरूर फिर। हाँ ठीक है, जा खाना खाए लो पहुँचते मान। ठीक है, तू खाए ले, ठीक है? हाँ ठीक है। का बा हो? अरे कहा तही? हाँ। बुरा तो न मनबे? अरे नाही यार, कहा। नाही यार भाई, हम का मारबे। अरे त अगर ना कहबे अब तो मार देब तोहका हम। कहत रहे तोहार बहिन। का कहता है? जमींदार, तोहार बहिन मान ला, हमार बहिन है, मोका ना कहत है, बतिये तो पूरा सुनबे। अरे त अगर एक शब्द उल्टा बोलबे ना तो ये जान ले गटई जौन काट देब तोहार। अच्छा, तोहार बहिन है, वैसे हमरो बहिन ही हो, लेकिन एक बात सुने उनके बारे में, देख के आवत है, सुने का? का देखे है बताओ, गोल गोल ना घुमाओ। मरबे तो ना? अगर ना बतउबे अब तो मारब जूता सुहा। कहत ही जौन आटे, तोहार बहिन स्कूल में पढ़े ना जात है। अरे यार, रोज सबेरे पढ़े जात, बतावत है तू, कैसे मान ली कि नहीं जात? तू हियाँ से तो रोज सबेरे पढ़े जात, लेकिन हुआँ का होत तू जानता है? का होत बताओ, बताओ, नहीं जान ले, ये सारी गुस्सा भाई तोहरे ऊपर उतरे अब। का बताए बहिन, जौन आटे गुस्सा। बतावत है कि नहीं? कहत है जौन कलुआ बात है। हाँ। वही के साथे जात ही, पढ़त ही, वही के साथे घूमत ही, जौन आटे पढ़े ना जात ही। कहो, ऐसन बात यह है? हाँ, ऐसन बात ये हमका एकदम बता दी, ना ये जौन आटे बेइज्जती होए गाँव देश में तो है। चला ठीक है, अगर बच्चा बात झूठ निकल जाए, ये जान ले, तोहका पूरे गाँव में उघार कइ के और दौड़ाई के मारब। जा पता कर ले, झूठ लिखल गया तब ना, जौन आँखी से देखा झूठ ना हो। चला ठीक है, राय दे पर हम देख रेख करब। अगर जौन आटे गलत बात या कुछ भी झूठी अफवाह फैलाया तो बच्चा जान ले तोहका गाँव में रहा न दे, मारब जौन अलग से। ठीक है? जौन अब देखे साहब उहे बतावत ही। हाँ ठीक है, निकला हियाँ से। और एक बात, ई सब बात केहू से बताया जिन बच्चा, नहीं जान ले ठीक होए ना तोरे ताई, एको परानी के सुखते रहे न दे। देखा साहब, ई सब बात छुपत ना, लेकिन हम बता दी नहीं, छुपा पउबे तो छुपा लेबे, नहीं ई सब छुपत ना है। अरे तो हम छुपाए लेब, तोहका कहत ही। हाँ ठीक है, हम तो ना बताउब, वनहु से छुपा ले, नहीं पता लगा अगले दिन कुछ होए होवा जाए फिर। चलो चलो भागा, ये निकला निकला निकला, खोपड़ी ना खराब करा, भागा। साला, ये तो कलुआ टेंशन बन गया है। अबे तक तो कम आया यकीन रहा, अब ज्यादा। पहले चली उनके बाप से मिली तो उनका एकदम समझा दी, नहीं फिर कहिए जौन आटे लम्बरदारी का कही देन हमरे बेटवा के साथ। लावत ही मेमिया जिन। कहो भगत। का बा जमींदार साहब? जमींदार साहब, कहो मड़ई में रहे वाला मनई सीधा महल में रहे के सपना देखत आए हो? No, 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 नहीं, no। माई बाप हम समझे ना है, जमींदार साहब। नहीं, नहीं, समझबे का, तू सब जान के अनजान बनता। खबरदार, गाँव में रहे के होई तो जौन तू सब करता है ना, बंद कइ दे, नहीं ये जान ले, हंटरे से मार मार के ना शरीरी के एक एक बकोला निकोल ले। अरे माई बाप, कोनो हमसे गलती होइगी का? तोहसे गलती ना है बाबा, तोहार बेटवा बहुत बड़ी गलती करता है। ओका समझाई ले, अबे ओके जौन नया नया पर जामत है ना, कहि दा उड़े ख्वाब ना देखें, नहीं जौने दिन ई सनक जाए ना, वही दिन उनका हम जमीनी बिछाई दे। देखा जमींदार साहब, हम तोहरी कितना पढ़े लिखे है ना, हमका साफ साफ बताओ, समझ में ना आवत, हमार बेटवा कौन गलती के बा, हम ओका समझाए लेब। तोहार बेटवा गलती ये के बा कि हमरे बहिनी के साथे जौन आटे घूमत टहरत है, ओसी नैन मटक्का करत है। नहीं, हमार बेटवा पढ़ाई करे जात भैया, ये सब ना करे जात, तोके गलतफहमी भया जमींदार साहब। हमार बात न मनबे, हैं? जमींदार के बात न मनबे? नहीं। सुधर जा बाप पूत, तोका आखिरी वार्निंग देत ही, ठीक है? नहीं बापा पूतों को ना ट्रक में भर के भेज देब हियाँ से, ठीक है? अरे नहीं जमींदार साहब, आवे तो हम पूछ लेब, गा है स्कूल, ओकरे बाद हम आपसे मिलब। हाँ, अगर तू समझउबे ना समझिए, फिर हम अपने तरीका से समझाउब, जौन तोका बहुत भारी पड़ जाए। लेकिन जमींदार साहब, बतिया सही होए तबे तो समझाउब का। बात सही है, एक दाएं एकरे पहले हमका और पता चली रही, आज जोन अटे एक जने और बताएन हमका, ये जान ला, कहत ना बिना पादे गंधात नाय। अगर तोका ढंग से रहे का तो अपने बेटवा का और तू कायदे में रहा, ठीक है? नाहीं दोनों जने जोन है, ये गाँव में रहे न दे। नाहीं जमींदार साहब, हम अपने बेटवा से पूछ लेब, ओकरे बाद बात केहा। हाँ, ठीक है, कह दा, जिंदगी बहुत लंबी है, जिए को ढंग से जिए, नाहीं खतम कर देब 2 मिनट में। Oh, no, no, no. कस बाबू, का भा, कस टहरत हा तू? अरे तुहिन चाहे जौन करा, चाहे टहरावा, चाहे हमका ओलारा, चाहे बैठावा, सब तोहार करामात गया। कौन हमार गलती है जौन करामात बतावत हा? अरे तोहार गलती नहीं कौनो? अरे ई बता, का? ते पढ़ा जात है कि नैन मटक्का करे जात है स्कूल में? बता। कौन नैन मटक्का हम कैसी करते यार बाबू, तू कैसे छठिया गया है का? ससुर के नाती छठिया ना गई, खुले आँखी सपना देखत गया है। कहाँ जमींदार के बहिन, कहाँ तू? साले नैन मटक्का कर दिया है। तोका पढ़ावत है स्कूले में, पढ़े कि नाहीं? नैन मटक्का चलता है। नहीं बाबू, पढ़ाई जाई दोनों ने साथे, तो का कौनो दिक्कत है का? ससुर नहीं तो दिक्कत काहे ना है ना, आत रहेन, हमका धमकी उमकी दे गएन, कहेन हम तोका दुनिया के टर्की में भर के भेजवा दे दूसरे देश। ऐसे कैसे भेजवा देंगे? तो काहे के ना भेजवा देंगे? का हम उनके बहिनी से प्यारे ना कह सकित का? ससुर के नाती, काहे खाती हमार जियरा एकदम अकच्छ कइ दे यहाँ? कहाँ जमींदार, कहाँ तू? ए बाबू, अभी ऊंच नीच के भेदभाव खतम, समझता कि ना? जब से यूजीसी के नियम लाग गा है, स्कूल में सब छात्र एक समान। अरे, त ई कौन नियम है, यूजीसी भी? अरे, जब तोहका ना आवत तो फिर जिन बोला ना यार बाबू। अरे, जब पढ़े ना आनत का हुआ है, अंगूठा छाप है, लेकिन तब हम क्यों जानत हो, ओरहन कबो ना सुने, न कबो ओरहन आवे दिन घरे अपने बाप का, लेकिन तू पढ़त जितना है, उतना हमका जिए ना देता है। हाँ बाबू, हम दो जने प्यार करी, शादी नहीं करब। अरे ससुर के नाती, तोका और दुनिया में केहू ना मिला है? साले नहीं के जमींदार के बहन मिली है प्यार करे के, और रहे न दिए गाँव में। कैसे ना रहे दिए, बता, बता तू। तू आए तोका धमकी दे देन, तू डराई गया? मतलब तू मनबे ना? नहीं मानब ना, यहाँ गाँव में ना प्यार करब, स्कूल में तो प्यार कर सकी थे। ये साले, मरबे हमार नकिया तो जौन बची है कटा लेबे गाँव में। नहीं बाबू, ना कटे देब, तू टेंशन जिन ला, समझता है कि नहीं? का बताई, एक पूत यह तू ना, ना तोका मार मार के सुधार दी। अब अकेला तोका मारतो नहीं बनता है। अरे भगवान हो। ए रुक, कहाँ जाती है? पढ़े जाते ही और कहाँ जाते ही? आज से पढ़े लिखे ना जाए क्या? एक सब धई दे, घरे रहे क्या है बस। वो काहे भैया? ओइसन का जितना हम कहते उतने होए बस। जानता ना आजकल कितना पढ़ाई के महत्व है? कुछ ना महत्व है, हमका जा सब पता है कितना महत्व है, कितना ना है। का सोचता हम सब गंवार का है का? हाँ बिल्कुल, कहे दे जेका जोन कहता, मना मुँह ना पकड़ लेबू, ठीक है? बहुत पढ़े है, जितना पढ़े लिखे है, लाई जा रख दो बुक तू बुक, ठीक है? हमरे साथ सब पढ़त हैं, इतना पास हो जाइए, कुछ बन जाइए, हम ऐसे रह जाइए। हाँ, तू ऐसे रहबू, ठीक है? हमका ना जोन अटे कुछ बनवाए का है, ठीक है? अब पढ़ाई लिखाई बंद करा, कॉलेज वॉलेज ना जाए क्या, लाई जा रखा है बुक तू बुक पढ़ सब। लिख के नौकरी करी कुछ। नौकरी ना करावे का है, काम सब मर गया ही, हम सब बाटे देख लेब, ठीक है? तू कमाबू तो हमरे घरे खर्चा ना चली। अरे नहीं भैया, ऐसी बात ना, लेकिन हमका पढ़े दा, पेपरो दे दी, ओकरे बाद चाहे जौन कहा। पेपर ओपर का भाड़ में, तोका बे प्यार से समझाओ तई ना, एक दाएं कहे ना समझ में आवत। अरे हम कहते भैया पेपरो दे देना, हमका पेपरो दे दो, ओकरे बाद ना पढ़ाया फिर। नहीं, बिल्कुल ना, कुछ ना, पेपर पेपर सब बंद, जितना पढ़े उतना बहुत है, ठीक है? 2 महीना का और बात है, फरवरी में पेपर हो जाए फिर। भाई 2 महीना बहुत दूर के बात, एको दिन न जाए दे, बस बात खत्म, भागा अंदर। अब जाए दा भैया, बतिये का आवा जौन ऐसे बोलता हा। बात चाहे कुछ भी हो, हमार इच्छा, हमार ना पढ़ावे के मन कहता है, ना पढ़ाओ। मतलब आज नाम लिखोबे, कल कहबे पढ़े ना जाए के बा? हाँ, बिल्कुल ना जाए क्या भाई, अब ज्यादा जबान ना चले, ठीक है? जितने कम बोलते ही सीधा ही फायदा ना उठाओ, भागा सीधा। तो अपने पैसा फूकत बाटे और का करता हा? हाँ, तू रह जा, हमरे बाड़ी हम फूकब, जा। तो इसमें जा दान कर दे सबके ना। हमार मर्जी, अब हमका तू ज्ञान बताउबू? तो हमरे ऊपर का गुस्सा उतारता? का हुआ जौन सही सही बताए दे और का बोलता है इस फालतू? कुछ ना, तू जा रखा बस, पढ़े ना जाए क्या? No, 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 no. टपर टपर मुँह चलता है। कोनो चीज समझाओ मानिए ना। कहो। हाँ बाबू। स्कूलों में जाबे का, ये मोबाइल टिपिर टिपिर चलावत बैठा? नाही बाबू, आज ना जाबे। काहे के न जाबू, हैं? काहे के न जाबू? 2 महीना बचा बा पेपर, स्कूल न जाबू त कैसे आए तोका पेपरवा में का लिखबू? बाबू, हम पढ़ लीन है जौन पेपर में लिखे के है। अबहीं साले ही मुँह न मारब तोका, जितने मारी तो उतने चूनी चढ़ जात क्या है? हम आज जाब ना बस। जाए के पड़े तोका स्कूल। हम का करे हुआँ जाबे स्कूल में, बताओ ता। का करे जाबू, का करे जाबू, बताओ। जी, जी। ना, नाहीं बाबू। काहे कि जानत हो, हमार दिमाग को एकदम खराब कर देता है। मतलब तोका मारित ना देखे, नाजायज फायदा जिन उठावा तू। हमार पेट पिराता है आज। पेट ना बता, सब पिराए। चल उठ, उठ जल्दी स्कूल भाग। हम ना जाबे। ओ, नहीं तो कहत ही चला जाना। ना, हम गुस्सा में जान ला भाई, तोका पहले जब नान रहे जैसे मारत रहे, वैसे मारब, पेड़े में लटकाए के भाई, जान ले। No, no, no. बड़ा हो गया थी, मतलब ना अपने मन काम करबू। चल, बस्ता उठाओ। जल्दी बस्ता लग निकल ना, बहुत ना मुँह फूले। स्कूल में जाएंगे। ये घूमिए दिन बे। और सीधा स्कूल जा लखा जिन, ना सही कह दे फिर। ए श्यामा। हाँ। पढ़े ना चलती है? नाहीं, अब हम ना जाबे पढ़े। काहे का? हमार भैया मना करेन कि हम पढ़े ओढ़े ना जाए बा। बस होइ गई, ये लंबी लंबी फेंकत रहू कि हमका चाहे जे रोके, हम ना मानब, चलब पढ़े तोरे साथे। का करी, जाए के सोचित हम, अब जाए ना देता, का बताइए? अरे हम कहत ही कि तू आवा, ओइसे छता पर की कूद के ही बाहर जो कहीं चला चला जाए। अरे नाही, हम चिन्ना उनके घर से बाहर ना निकले देता, करी से ओकी ओकी आई हम। करे त हियाँ का करत है? साले नहीं के तोरे बाप का समझाए त हमरे घरे के इर्द गिर्द अड़ंजा खड़ंजा न देखाया। तू साले नहीं के खिड़की कहीं झांकत है? अरे बाबू साहब आ रहे, वो किताब ले जाए। किताब ले जाए? किस किताब ले जाते हैं? साले नहीं के तू सब अपने आप का समझत है का आए? नहीं, हमका ये छता कहीं से बाहर जो पकड़ाए दे बस। नहीं, इस तरह ना मनबे, रुक जा तो तोका बताई, चल। देखे मालिक, हम सही कहत रहे ना? हाँ, एक काम करा, जा एकरे बाप भकतवा के बुला के ले आवा। अगर इनका जिंदा देखे चाहत हो तो कह दे जल्दी से जल्दी हियाँ पहुँचे, नहीं तो मार मार के इनके हालत खराब कर देब हम, ये जान ले। ठीक है, जाती बुला के लाई थे। हाँ, काले समझाए रहे तबो ना, तोहरे बाप का वार्निंग दे रहे कि अगर ऐसा कबो सुने तो जो नाते तोहका सबका गांव से बाहरे निकाल दे, पर नाही तू बोल, ये करबे, ये करबे। प्यार ना कह सके हम। प्यार का नाम ना लेने, मार दे, मुंह भरता हो जाई ही से। बाबू। अरे तोका साले हम भेज रहे स्कूल, हियाँ का कर दिया? इनका तू जो नाते समझाया ना, तोका हम समझाए रही है कि अगर तोहार बेटवा हमरे दुआरे के इर्द गिर्द या कतौ दिखाई जवा, तो तोहका बाप पूत का जिंदा ना छोड़ब ना। जितने गलत कह रहे उतने जो नाते इनका समझाया ना। ए जमींदार, मारे जिन हमरे बाबू का। का करबे, का करबे, का करबे? जमींदार साहब, पहले सुना मैं बतिया। हाँ। अरे हम अपने बेटवा के समझाए लेन रहे, वो स्कूल के रहन, कहाँ से उठा लाया इनका? बाबू, हम नहीं, हमरे घरे खिड़की कहीं झांकत रहन है। बाबू, हमारे किताब मांगा है, ये हमका पकड़ के मारे लागे नहीं। तो जमींदार साहब, इतना बड़ा तो आतंक हो गया कि तोरे दुआरे किताब मांगे ना आवे। आतंक के मारा गोली। ई बतावा, अगर तोका किताब मांगे के रहा तो घर के सामने आउते, ना कि खिड़की कहीं। अरे घर बुलाए नहीं है, क्यों न बोली सोए? हाँ बाबू। हम बहरे बैठा रहे। घरे केउ ना रहन है। छोड़ दे जमींदार साहब, अब दोबारा ना आई है। छोड़ अब एक शर्त पे। कौन? तोका बाप पूत का तुरंत के तुरंत ही गाँव छोड़ के जाए के होई। ऐसा कबो न होए जमींदार। न होए? न होए? अरे, ए, ए, जमींदार साहब, हम चला जा, छोड़ के मारा जी। हाँ, तो 1 घंटा के अंदर बाप पूत एक गाँव में हमका दिखाया ना, ना जान ला बे जिंदा छोड़त ही, अगली दाई जिंदा दिखाबे ना तू। ले जा इनका भागा। तोका पता है जमींदार, कौन नियम लाग गा है? कवन नियम? कहाँ का नियम? यूजीसी के नियम लाग गा है। अरे चुप रहा, अपन नियम अपने पास रखे रहने। अबकी जमींदार साहब हथो गोड़ो एकदम से धुरकुस कर दिए। बिल्कुल, बिल्कुल, इनका जितना जल्दी हो सके लइ जा। और एक चीज समझाई जा, कह दा खुली आँख से सपना देखा बंद कर दे, नहीं तो जौन अटे अखियो ना बचे। ठीक है? अरे जमींदार साहब समझाए है, खुली आँख से सपना ना देखे, लेकिन एक हमरे बेटवनो की तबीयत देवाए दे अपने बहनी से। कहाँ किताब बे? भाग ये लइ। चल बाबू। No, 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 no.